हो जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगी, मैं तो मर के भी तुझको चाहूंगी। आजा, आजा, हो आजा, आजा। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 आजा। अरे मोरी मइया, ई का देखत हई दादा? ई तो बड़की जिज्जी के ऊपर नाग बैठ गवा बा। अरे मोरी मइया हो! अरे अबहीं तो एकदम मस्त नींद आई, बहुत जोर जोर लागत बा पेटवा वटवा हमार। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी! चले जाए, जैसे ओंघाई थी, तैसे ही ललकी हमरे सपनवा में आ जात, का जानी कहाँ से भतार काटी। अबहीं के तिनची जोड़ लाग, त मस्त नींद आई। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे जिज्जी भागा। तोहरे ऊपर नाग बैठा बा, नाग बैठा बा। अरे मोरी माई हो, ई तो इच्छाधारी नाग देखात बा। अरे मोरी मइया, आज तो गई बड़की जिज्जी काम से। आही रे मोरी मइया, अब हम काव करी? ई तो बड़की जिज्जी घर्राटा मारती हैं, इनका सुनातउ नाई बाय। कब से हम चिल्लात हई, ए बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी, ए जिज्जी, अरे जिज्जी उठा, अरे जागा जिज्जी जागा, नाही त नगवा तोका डस ले। अरे मोरी मइया, डस ले बड़की जिज्जी। ई का हमरे पेटवा पर रेंगत बाटे, जोड़ जोड़ लागत बा। हमरे गुदगुदी काहे लागत बा? का बा गुलुर गुलुर करत बा पेटवा पे हमरे? अरे बड़की जिज्जी, फेटार बैठा बा, फेटार बैठा बा तोहरे पेटवा पे। जा बहिनी, बड़की जिज्जी तो कुंभकर्ण होइ गए हैं। हाँ, इनके कौनो असर ही नाहीं परत बा। कब से चिल्लात हई, कहूँ नगवा डस ले तो चली जइहे गाय बजाए के। का करबे करी बहिनी, हमार तो अकिलिये नाहीं काम करती बाटे। अरे बड़की जिज्जी जागा, जागा बड़की जिज्जी। अरे गोहार लागा, अरे गोहार लागा, अरे बड़की जिज्जी के ऊपर सांप बैठा बा, करियवा नाग आए बा, इच्छाधारी नाग आए बा। अरे दौड़ा है टोला पड़ोस वाले, दौड़ा जा। अरे जागा बड़की जिज्जी जागा, जिज्जी जागा। आही रे मोरी मइया, अब हम काव करी? अरे दादा हो, चलत हई, बड़की जिज्जी कनवा में गोहार लगाउब, अब्बा की जान उठी जाए, जागी जाए की जान। अरे ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी! अरे मोरी मइया, कवन या गोहार लगाए बा? कवन या? अरे बड़की जिज्जी, नाग बैठा बा तोरे पेटवा पे। अरे मोरी मइया, नाग? कहाँ बा नाग? कहाँ बा नाग? कहाँ बा रे लड़की, कहाँ बा नाग? अरे जिज्जी, तोहरे पेटवा पे बैठा बा, तोहरे पेटवा पे कुंडली मार के बैठा बा। अरे मोरी मइया हो, हमरे पेटवा पे नाग बैठा बा। कहाँ रे लड़की? वह देखा जिज्जी, वह बैठा बा। अरे दैया रे, जिभिया लुपुर लुपुर करत बा। अरे दादा हो। अरे मोरे माई हो, अरे मोरे दैया हो, अरे मोरे बापा हो। अरे बचाओ, अरे बचाओ लड़की, अरे बचाओ भोलेनाथ, अरे बचाओ भोलेनाथ बाबा। अरे मोरी मइया, अब हम का करी? नगवा हमरे पेटवा पे बैठा बा। अरे जिज्जी चिल्ला ना, चिल्ला ना जिज्जी, नाही तो डस ले पेटवा में डसे। अरे ललका बहिनी बचावा हमका, नाही तो आज हमारे राम नाम सत्य होइ जाई। अरे बचावा ललका बहिनी, हम मर जाब तो हमार बनवारी हमका देखायो के ना पाई है। गवा है परदेस कमाई। अच्छा रह जा दीदी, जा लठिया लाई, लठिया लाई मारी अब भाग जाए। ललका भतार काटा, लाठी लाए मरबू, लाठी लाए मरबू तो हमार पेटवा ही फाट तो कहा बड़की जिज्जी के ऊपरा बैठा बा, कहूँ हमरे ऊपरा बैठा होत, तब तो हम सनपात के मरि गई होइत। अरे नाग देवता, काटा ना महाराज, काटा ना हमका। हे नागिन महारानी, हे नाग देवता, जो केहू होया, हमका काटा ना। तोहार दवाई दियत हई महाराज, हमका काटा ना। हे नागिन महारानी, हमका ना काटियो, बख्श दिया हमार जियरा। कहाँ चली गई ललकी? अबहिले देखाई नाहीं परी। अरे ललकी, अरे ए ललकी, अबे जल्दी, जल्दी लइके आ बिनिया। हाँ, लाई गेन दीदी, लाई गेन। बिनिया लाया ही, आ पिटरवा लाया ही। अरे भतार काटा, तो बजावतू नाहीं, का खड़ी है लइके? बजाओ बिनिया, बजाओ जल्दी, भागे नगवा हमरे ऊपर से। हाँ, हाँ दीदी, बजावत हई, बजावत हई। ललका भतार काटा, कहाँ हमरे कनवा बजावती है? नगवा क ओरिया ना बजावतू, नगवा क ओरिया। अच्छा, रह जा दीदी, रह जा, रह जा, बजावत हई। हाँ रे ललकी, हाँ, बजाए रहो, बजाए रहो। मातत बा, मातत बा नगवा, मातत बा। हाँ, हाँ रे ललकी, हाँ, बजाए रहो, बजाए रहो। बस जाए वाला बा अब, जाए वाला बा। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरी। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरी। मैं नागन तू सपेरी। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरी। मैं नागन तू सपेरी। मैं नागन तू सपेरी। तेरा मेरा जन्म जन्म से बैर रब्बा है। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरी, मैं नागन तू सपेरी, मैं नागन तू सपेरी। तेरा मेरा जन्म जन्म से बैर रब्बा है। अरे लड़की, ये का हम देखत हई दादा? नगवा के मेहररुआ नगिनिया आइ गई का? अरे नाही बड़की जिज्जी, ई नगिनिया ना हुआ, ई तो दखिनाही हुआ। अरे मोरी मैया हो, अरे लड़की, का बड़की जिज्जी? अरे लड़की, तै मान चाहे ना मान, ई नगिनिया हुआ, नगिनिया। आ देखत नाहीं है, जैसे से बिनवा बाजत बा, वैसे से नाचत बाटे। अरे इच्छाधारी नाग हुआ, और इच्छाधारी नागिनिया। अरे बड़की जिज्जी, मजा आइ गए, मजा, नागिन डांस करइ में। करे तो नगिनिया ना हो, आ कवन नागिन बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी कहे ना, ई दखिनाही हुआ। जा दखिनाहा भतार काटो, तब का डांस करती आवती रही मारी। हम तो कही असिल की नगिनिया हुए। No, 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 no. माई, हे माई, भैया, हे भौजी, बिट्टी। का बा भैया? अरे माई, आज पगार मिली बा, आओ बैठू। भौजी, हे बिट्टी। का बा भैया? अरे आओ, अब बतावत है का बा। भैया कहाँ गए? का बा? हे आई गयन। बैठा भैया, बताई। हे माई, आज पगार भई बा, तो जेका जेका जवन लेक होए अपन पैसा लइ लिया जा, और बाद में फिर खर्चा होइ जाए तो फिर हम दई ना पाउब। हे भैया, हमार हाथ बत्ती बिगड़ी गई बाटे, अन्हियारे में जाए वाए में बड़ी डरी लागत है। दे दिया पैसा, तू हाथ बत्ती लेबै। रुक जा माई, तहिका अब बाद में दियबै। भैया हो, हना लिया 5000 तू धरा, खेते वेते में कुछ लिए के रहे, खाद फाद जौन लावे के रहे तो ले लिहा, अब एकाध जोड़ी कपड़ा बनवाई लिहा। ऐसे शादी ब्याह नकचात बा तो बराती बराती जाके रहे तो कपड़ा उपड़ा बढ़िया से, और जूता उता एकाध ठो ले लिहा बढ़िया वाला, यह पुरान जूता कहिया से पहिराता है। अरे भैया, कपड़ा तो भाई हमें बनवाए रहे हा पिछले महीनवा में, का पुरान होई गवा? कपड़ा उपड़ा हमें नाई लिए के बा, बाकी धरे रहत है, खेती बाड़ी में काम लागा करत है, अपन काम चलाऊ। हना लिया भौजी, 1000 तुहू धरा, अपन टिकुली सेंदूर कुछ घाटा बढ़ा होए ले लिहू। एक काम करा भौजी, 500 रुपया बच्ची के दे दिया, उ 500 में अपन कुछ लिए क होए खरीद ले, और कपड़ा वकरी ताई हम ले आउबे। ई 2000 तू धरा, मने कहियो साड़ी वाड़ी बिकाए आए तो अपने मन के ले लिहू, और संडिल वंडिल ले लिहू, और जौन मन कहे ले लिहू। ना लिया बिट्टी 500 रुपया अपन। और हने ले माई, कुल पैसा तै धर, जहाँ काम लागे तहाँ अपन खर्चा किहे। अरे हमारी मैया रे, उछिन्नी गाड़ा कुल कमइहा लुटाई दिया तबा। ये हैया काटू, हर महीना पगार पइहैं त कुल लाई के बाँटी देइहैं अपने माई, दादा, भाई, बहिन में। हाँ, ई नाई कहते कि कुल रुपया बटुअर बटुअर बैंक में जमा करी, कहियो अपने कामे आए। ले धरू माई। अरे भैया, कुल पैसा धई के हम काव करबै? और तू धरे रहा, और ये हमें 2000 दे दिया, ये हम जौन हमें काम लागे हम चलाउब। चल ठीक बा माई, तब हम एका धरे रहत हई, और तहिका जहाँ काम लागे, कौनो चीज के जरूरत पड़े तो हमसे बताए, नेवता वेवता जौन पैसा लागे ओहू बतावत जाए, हम अपन देबै। ठीक बा भैया, बताउब। अच्छा ठीक बा माई, अपन अपन सब जने पैसा धई लिया जा, और हम जात हई खाना खाए, भूख ही लाग बा बहुत जुअर। हाँ भैया, चला चला, खाना पीना खा, थका होबा, और हम जौन काम लागे अपन देख लेबै। आओ चला उछिन्नी गाड़ू, आवा आवा, अब्बे खवाई थी तुहका खूब नीक के। ए भौजी, पिंकिया के बियाहवा नकचान बाटे, अब चला आज चली जाए बाजारे, मेकअप वेकअप का सामान खरीद लावा जाए, गिफ्ट उफ्ट दिए ताए अचार धरैया पे। हाँ बिट्टी, सही कहती है, चला वही बजरिया में एक आध ठो बढ़िया झलकौआ साड़ियो ले लिया। हाँ भौजी, बरतिया के दिना जयमालवा पे नहीं त का पहिरबू? हे बिट्टी हे, चला तोहरी ताई लहंगा लाई दी एक ठो। आजकल बिटिनिया देखतू ना, लहंगा पहिर पहिर स्टेज पे जात हिन, बढ़िया हार वार लाई देबे, लहंगा कुल पहिर के अपन जायु। हाँ, यही 500 में लहंगा लाई देइहैं। अरे बिट्टी, हर महीने में छोटकऊ पैसा दिया थे, हम बटोर बटोर धरे है, चला हम लाई देबे। ठीक बा भौजी, कितनी अच्छी तू है। अम्मा हो, हे अम्मा, हमहू बिट्टी जात हई बाजारे, कुछ सामान वामान खरीदे के बा, मेकअप वेकअप के। आ तोहरी ताई कुछ लावे के होए त बताई दिया, लेहे आउब। अरे हमें कवन मेकअप लागे, हम बताई दी सामान लावे का। एक काम करी, हमरी ताई एक ठो टार्च लाई आयु। अन्ने ले पैसवा लेहे जा। नाही अम्मा, उ पैसवा तू धरे रहा, हमरे लगा बा। टार्चिया भर का पैसवा हमरे लगा बा, हम ले आउब टार्चिया। अच्छा तब फिर जा, समकेरे लौटी आवा जौने, गोरू कोयर वोयर खवावे जौनी। ठीक बा अम्मा, जात है यही लागे। चला बिट्टी चला, परमिशन मिल गई, चला। हे भौजी, चाट खवायु, हाँ, लेके चलत हऊ बाजारे। अरे बहिनी, चल तू हियाँ से, चाट चाउमीन कुल खवाउब, चला। एक बात तो बा माई, जैसे हम खेती किसानी कइके अपने छोटके भाई के नौकरी लगवाई दिहन, वैसे हमार छोटका भाई बहुत अच्छा बा। ई नाई चालाकी करत बाटे कि हाँ, कुल पैसा हम अपने धैली, घर परिवार सब अच्छे से देखत बा। हाँ भैया, बस ऐसे दोनों जने अच्छे से मिलजुल के रहा। तू खेती बाड़ी संभारत है, वो नौकरी करत है, अपन ऐसे हंसी खुशी बीत बिताई जाए। हाँ माई, सही कहत है। हैया कटाऊ नहीं के, जितना पैसा पइहैं, कुल अपने माई, बहिन, भैया, भौजी सब दई के बाँटी देइहैं। आवा, आज इनका खवाई थी खाना नीक के। मलकिन, हे मलकिन, अरे मलकिनिया, आज पैसा पाए है तब तै मुँह फुलाए है। का करी पैसा पाए है तो? हमरे कौनो कामे आवत बा तोहार पैसा? अरे रिसियात काहे है मलकिन? हना लिया, 2000 तुहू धरा, कुछ लिए क होए तो लाई लिहू। इहे 2000 रुपया अपने आँखी में लगाई हम, हैं? सारा पैसा तो अपने भैया भौजी, माई और बहिनी में बाँटी दिहा। इहे 2000 रुपया हम का लाई के दिया था उछिन्नी गाड़ू। तब काहे तै काव चाहत है, हैं? कि अपने भाई भौजाई का, अपने माई का, अपने बहिन का न देखी? अरे कमात है अपने परिवार के ताई तो कमात है। हाँ, उछिन्नी गाड़ू, ये परिवार देखा, अपने लगे ना पैसा कौड़ी बचाए के धरे, बिहान का बाल बच्चन के कामे आवे। हम कुछ नहीं जानित, अब की तो दई दिहा सबका पैसा, लेकिन अब की पगार मिले तो सारी पगार हमका चाहिए हमरे हाथे में। अच्छा, का करबू तू पैसा लइके कुलिया? खाए के नाय पावत इहा, कपड़ा नाय पहिरे के पावत इहा, कि मेकअप नाय पावत इहा, कब नाय तू पावत इहा यू? पैसा लेइहैं? केतना पैसा लेबू तू? 2000 तुहे कम बा? 2000 रुपया तू धइ लिया अपन फुटकौरिया खर्च ताईं, और साड़ी वाड़ी तोहरी ताईं हम लै आउबे। आग लगाई दिया, बरी जाए, अगर हमरी ताईं साड़ी लइके आऊ छिन्नी गाड़ू। अरे आया अपन साड़ी लहंगा, दइ दिया अपने भौजी का, अपने माई का, अपने बहिनी का। उल्टा कम बोल, जबनिया संभाल के बोल, समझ लेहे। और 2000 रुपया धर और जा खाना लइके आओ, खाई, हमरे भूख लागी बा। खाना ना, तुहे चार चूल्हा दागी दइ दिया, खाए के सुलंठ जाबा। छिन्नी गाड़ू, जा लइके खाई लिया। देखा हरामजादी का टुनुक के चली गई। जा, न लेबू त ना लिया, तोरी जाति का अपन परिवार छोड़ दियब हम? हैया काटो, परकौआ पाई गवा है। हर महीने जितना पैसा पइहैं, कुल वही घरहिन में सबका दइ के फूक तापी देइहैं। सबका मनसेधू है, कमाए कमाए कुल अपने मेहरारू के दिया थे, मेहरारू बटोरती है। आ ये छिन्नी गाड़ू कुल फूक दिया था है। का वा हो छोटका, का वा मार बरबरात जाती है? अरे बहिनी, का बताई, हम अपने मनसेधू से एकदम परेशान होइ गई है, जान लिया। का भवा? कहो दीदी, ई बतावा, बड़कऊ जौन कमात है, तो तुहका दिए थे, तोहरी बूढ़ा के दिया थे? अरे बहिनी, घर दुआर हमें देखे के रहत, संभारे के रहत है, यार बाहर से जौन खरीदे लावे के रहत, हमहिन का लावे के रहत है, तो का करिहैं बूढ़ा पैसा लइके? हमहिन कुल धरी थी बहिनी, आपन खर्चा करी थी जहाँ लागत है। बतावा ले, बतावा जीजी, एक मनसेधू तोहरे हुए, जितना कमात है कुल तुहका लाके दिया थे। एक जने हमरे है उ छिन्नी गाड़ू। वनके किलियन त जैसे धुआं फूट गया बाटे, हैया कटाऊ के। जानत हऊ दीदी, जतना पैसवा कमात है, कुल पैसवा एकदम फूक दिया थे लाई के घरा। अपने माई के दइहैं, अपने भौजी के दइहैं, अपने भैया के दइहैं, अपने बहिन के दइहैं। लिया, तू लइ जा, कपड़ा लइ लिहू, तू लइ जा, हेई लइ लिहू, तू लइ जा, होई लइ लिहू। इहे कहत हई ना दीदी, हमार त जीव कचाई गा बाटे यह मनसेधू से। कही थी कि पैसा फूका ना, बचावा, लेकिन जब कहा मनसेधू माने, सारा पैसा बर्बाद कइ दिया था। अरे बहिनी, वैसे तू हइये हऊ, अलगिया होई जा, अलगिया होई जाबू, बढ़िया मजे से जतना कमइहैं कुल बटोर बटोर धरबू, आ दुई जनी केतना खाबा। जबले एकमा रहबू बहिनी, एक्को पैसा बचे वचे ना जानिउ, सब भुट्टी के बैठी रहिहैं तोहरे बूढ़ा बूढ़ा। सही कहती है दीदी, हमरो इहे मना कहत बाय। जबले एकमा रहब हैया काटा, एक्को पैसा न बचाए, सारा पैसा दइ देवन ही सबका। अच्छा हे छोटका, बड़की जीजी घसिया के जइहैं कि ना आज? आ का जानी बहिनी, पैसा पाए है गए बजारी उड़े, अब्बे जब जाए खोए जाबे करिहैं। हमका कहाँ घासी पाती के जाए के बा, हमें खाना बनावे के बा, उहे खाना बनाउब। अच्छा ठीक बा, फिर अब्बे अइहैं त अपन जाबे करिहैं। चलत हई हम तहुलक छुआ लब। दखिनहा दीदी सही कहती है। अब हमका ऐसे करे के पड़े। वस कहब त हैया काटू अलगे होइहैं ना, कि अलगे होइ जाई अपन परिवार छोड़ के। कौनो दिमाग लगावे के पड़े बहिनी, तब्बे बात बने। चलत हई बहिनी ना, ऐसा नाटकबाजी फैलाउब कि आज इनके सब जनी क हवा निकल जाए। अरे राम हो, अरे माई हो, अरे मार डराइन कुल मिला, अरे बप्पा रे, अरे करिहैया वरिहैया टूट डराइन, अरे राम हो, अंगरिया अंगरिया ऐंठ दीन हमार। ये हिया अम्मा छोटकी चिल्लाती बा, का जानी के थूकता। अरे चलो देखु ताऊ, देखु ताऊ, काउ भा। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे दैया रे, मार डराइन कुल मिला हमका। अरे राम रे राम, के मारिस यका? का भा रे छोटकी, का भा, के मारिस तहिका? का भा छोटकी, का भा, काहे का रुआवत है? के मारिस तहिका? का भा भौजी, के मारिस? सब जनी हमका मारी के, तब के कहत हो के मारिस? अरे हमारी मैया रे, अब ई कवन नाटक फैलाए बाई? अरे अम्मा देखत है, अपने सब तेका छुबो नाई किहन, तब कहती बा मारिन ही। काव कहू मोटका, काव कहू, लिया, लिया, मारी कि नाई मारी? लिया मोटका, लिया, लिया, लिया। अरे मोरी मैया रे, अरे अम्मा, देखा तई हमका मारत बा। अरे हे, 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 काहे को का मारत है? तोरे कुछ लाज शरम बा कि नाई? हैं? बड़ी बड़कवा हुए हूँ, तू ओकरे ऊपर हाथ उठावती है? का कहू बुढ़ंचा, का कहू? ले बुढ़िया ले, कहू ले, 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 आउ ले। अरे मोरी मैया रे, पगलाई गई बाई, एका का होई गवा? अरे राम रे। कहो हे, हे, बड़की पतोहू के निपुआर भाई है भाई, तू अपने बूढ़ा के ऊपर हाथ उठावत है, हमारे माई के ऊपर हाथ उठायो? जा ही जा, वही तुहू बाकी है का? ले भतरा काटी ले, तहू ले, ले, ले। कहा था दिमागवा सही कइ लिया तू, ना झोटवा अब्बे पकड़ के नचाए दिया तोहरे ही, हाँ। नचा, नचा झोटवा पकड़ हमार, पकड़ झोटवा। अरे माई रे, देखा था ये माई। अरे राम रे, हमका मारा था इन। पाई गई ऊपर सात सब जनी, रह जा, अब आगे, आगे देखा। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे बापा रे, चुरैलिया पकड़ ली का एका? अरे माई रे, देखा था ये मार पीट के का जनी कहाँ चली गए। आवा, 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 देखा अपनी आँखी, आवा। तीनों जनी बटुर के हमार झोटा पकड़ पकड़ खूब मारिन हमका। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा अम्मा, अपने सबका यतनी छछंदी मेहरारू त कहूँ देखे नाई रहेन। बस माई बस, अब एक्को शब्द आगे बोले ना। मने यतना हम अपने परिवार की ताई करत हई, तब्बो तू सब जने हमरे मेहरारू के जुट के मारे। अरे भैया, पहिले हमार बतिया त सुन, हमरे सब का छुएन तक ना। बस अम्मा बस, अब कुछ ना हम सुने चाहित। बिना छुएन उ चिल्लाती बा, रुआवती बा, हाँ? अरे भैया, उ छछंद के है बा, छछंद। अरे देवर जी, हमरे सब कुछ नाई करे है, बल्कि उहे यही चिल्लाती रही का जनी कवन मेर, तब हमरे सब दौरा आयन। आ जैसे हमरे सब आयन तैसे धई के पट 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 पीटे लाग। हमहू के मारिस, अम्मा के मारिस, बिट्टियो के मारिस। आ तब के तू से जाके कहती बा कि हमका मारिस सब जनी। बस करा भौजी, हम ना जानत रहे तू सब जनी इतनी झूठी हयू। अरे भैया, भौजी झूठी नाई बोलत हईन, सही कहत हईन। ये नहीं छोटकी भौजी मारिन हमका, अम्मा का, भौजी का। तहु ये नहीं सबके ग्वाइल में शामिल होइ गए आए। अरे भैया, हमरे सब सही कहत हई, तोहर मेहररुआ छछंद फैलाए बाय। बस करा, रहे दिया, अब कुछ ना कहा तोहरे सब जनी, हम एको शब्द ना सुनब अब। चल मलकिनिया, चल हिया से चल। बतावा ले, मारिन हमरे मेहरारू का आँखी वाँखी फोरी दिहिन, करिया होई गए। हम ना जानत रहेन तू सब जने हमरे पीठ पीछे हमरे मेहरारू के इतना सतावत है। अला बूढ़ा, आ बोला, आ बोला। चल रे मलकिनिया, चल, चल हिया से। कुछ समझियो बूढ़ा। अरे बेटा बेटा जिन कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा जिन कर सासू, पालन पोषण की उम्र रही, तब तेरा बेटा तेरा था। अरे 100-100 की जब नोट कमाए, हाँ, 100-100 की जब नोट कमाए, अब तेरा बेटा मेरा है। बेटा बेटा जिन कर सासू, अब तेरा बेटा मेरा है। कुछ समझी क्या बुढ़िया? अरे मोरी मैया, देखत है रे बड़की, केतना बड़ा छछंद फैलाए बाई। अरे अम्मा, त का करबू, जब छोटकू माने तैयारे ना है तो। बड़ी कलाबाज मेहरारू बाई तो। हे अम्मा, बहुत ज्यादा जोर से त ना मार दिहिस तोहका। चला हरदी वर्दी लगाई दी। अरे मारे त बाई, जवन जवन चाटा खाइत खाइत मारे बा, कनवा वनवा सन्न होई गा बा। चल हरदिया लगाई दे। ए भौजी, हमरे लगाई दिहियो। चला बहिनी, हम अम्मा के लगाई दी, और तू हमरे लगाई दी, हम तोहरे लगाई दी। हाँ? बतावा तो, मार मार के हमरे मेहरारू का आँख करिया कइ देहे हैं सब जनी। बतावा, ऐसे केउ मारत है? अरे गलती होइ जाए, समझाई दिए, कवन जरूरी बा हाथ उठावे का? बतावा, गुलाबे का फूल जैसे हमार मेहरारू मारी मार के सब जनी एकदम लाल गाजर कइ दिहिन। यही मारे तुमसे कहत हई, अलगे होइ जाए, इनके सबके साथे हम ना रहबे। अरे चुप रहा मालकिन, इतनी छोटी छोटी बातें का अलगे ना हुआ जात परिवार से। तब तू का चाहत हा? ऐसे सब जनी हमका मार डरावे? हम कुछ ना जानित। अलगे हुआ तो हुआ, हम एक बार ना रहब। हम एक बार ना रहब, कतई ना रहब। अरे ई कवन बात भया? मी मी करे है, अलगे हुए वाली कवन जिद्दी हुए? अलगे हुए के कवन पहाड़ उखाड़ी लेबू? अलगे रहब, कम से कम सुकून से बनाउब खाब रहब तो। इनके सबके झमेला में तो ना रहब। कवन झमेला? हैं? आज के बाद केहू कुछ तुमका कहे तो हमसे बतायो। नहीं, हम बताउब ना, हम अलगे हुअब, हम अलगे हुअब, हम अलगे बनाउब खाब, हम एगमा ना रहब। आज तकले केहू परिवार से अलगे होई के कुछ बनाई लेहे बाटे कि हमइन अलगे होई जाई? ये होई जाए, अलगे होई जा, एकदम खपड़ी चाट लेहे है। कौन फायदा होए अलगे होए से? कौन फायदा होए? एकमा है आराम से बनावत खात यहाँ भीतरी भीतरी, तो तुहे नहीं भले बाटे, अलगे होई जाबू, चलबू, घास हिलावे जाबू, गोबर बहावे जाबू, यहरी वहरी झुझुआबू, तब पता चले। हाँ, हम कई लेबै, कुल कई लेबै, लेकिन इनके सबके साथे ना रहबै। दिमाग आपन सही कई के और चुपाई मार के रहा सबके साथे। अलगे हुआ के दोबारा नाम ना लिहियो। अलगे होई जाई इनका लइके। इंची भ बाती के ताई चली हम अपने महतारी से, बहिन से, भाई से, भौजाई से, सबसे अलगे होई जाई। जब कहत हई ना कुछ कहिया मन के सब तो दोबारा हमसे बतायु, तो टेंशन काहे ले है? चुप मार के तू बनावा खवावा सबका, अच्छे से रहा। जाते ही हम कामे पे। जा भगवती काटू तोहार दुनिया पचहर काढ़ी, बतावा ले। जौने के मारे इतना नाटक फैलाएन कि नौटंकी करबे, अब्बे देख लेइहैं तब अलगे होइ जइहैं। तब इनके हैया काटू कौनो असर ही ना आए पारा। हो देखा, हमार किया करावा सब माटी में चला गवा। इतना तगड़ा नाटक किहन, कौनो फायदा ही ना मिली। ई तो हैया काटा अलगे ना भवा। चला, अब की ना सफल भएन त ना भएन, लेकिन हमहू जिद बांध ले है, अलगे हुअब त हुअब, चाहे जैसे हुअब। इन्हन डाइनियन के साथे त हम एकमा रह ना सकित अब। जबले अलगे हुअब ना, तबले हमरे मनसेधू पैसा बचे ना। लागत बा कौनो तगड़ा दिमाग लगावे के परे। इनके उछिन्नी गाड़ू के ऐसा ना विश्वास करे, ऐसन हम चक्कर चलाउब, ऐसन चक्कर चलाउब, ऐसन इनका खपड़ी घुमाउब ना कि ये खुदा अलगे होइ जइहैं। हाँ, हमरा नाव रंगीला बा, रंगीला यूपी वाली। कुल घरन का नाकन चना चबुआइ लिहन त हमरा नाव रंगीला नाय। अब देखा हमार कला, अबकी अइसन चाल चलब ना कि ये एक्को बार खाली ना जाए। कहाँ कपड़वा धरे हैं उतार के? जैकेटिया यही तो धरे रहे, कहाँ चली गई? ए हाँ, मिल गा बुसटवा। देखी पैसवा यही धरे हैं कि नाय? अरे हाँ, यही तो बा कुल पैसवा। रुका, सारा पैसा निकाल ली तब बताई। ए हाँ, पैसा निकाल लिहन। अब चली खेला खेली। अबकी अइसन गेम खेलब ना, अइसन गेम खेलब कि उछिन्नी गाड़ू अपने आपे अलग होइ जइहैं। हमें कहइन का जरूरत ही न पड़े। चला रंगीला, कइ दिया खेल शुरू। खाली दिखने में भोला है, मैं समझती थी लोला है। हो खाली दिखने में भोला है, मैं समझती थी लोला है। हो माल ढेर ढेर गो रखता है, मेरा सैया बड़ा भोला है। तब मैंने भी सैया जी को धोखा दिया है। अब परिवार से अलग होने का मौका दिया है, परिवार से अलग होने का मौका दिया है। अबकी हमार प्लान जरूर सक्सेस हुए, अबकी त हम अलगे होई के रहब। गए हैं सब जनी खेते, इहे बढ़िया मौका बा। चलत है यनही जिज्जी के बैगी में पैसा धई देबे, ओकरे बाद तब खेला शुरू हुए। ए हाँ, धई दिहन। अब चली असिल का खेल शुरू करी। एक जने कामे पर से आवत होइहैं, चली अब काम बनाई। अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। हाँ? अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। अलग हम रहबई, अलग हम रहबई, अलग हम रहबई। अरे जेठनी के बोल नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। अरे जेठनी के बोल नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। ननदी त बड़ी दादागिरी देखावई, दादागिरी देखावई, दादागिरी देखावई। सासु अउ जेठनिया से चुंगली लगावई, सासु अउ जेठनिया से चुंगली लगावई। अरे ननदी के नखड़ा नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। हाँ, ननदी के नखड़ा न सहबई, सैया हो अलग हम रहबई। अरे सासू जी के झार नहीं सहबई, सैया हो अलग हम रहबई। मलकिन, ए मलकिन। अरे आइ गया। लिया तोहरी ताई बढ़िया स्पेशल काजू बादाम का लड्डू बनाए है, लिया खाइ लिया। अरे वाह मलकिन, का बात बा, आज बड़ी खुश हयू। अरे का करी तब खुश ना रही तब, अब हमरे समझ में आइ गवा कि परिवार के साथे मिलजुल के रहे के चाही। हम गलती करत रहन जवन सबसे झगड़ा कई के रहती रहन। चला ठीक है बा, जब्बे जागा तब्बे सबियरा। अच्छा लिया खा लड्डू, ये देखा नीक बा। आह, हाँ मलकिन, लड्डू तो बहुत मस्त बनाए हयू। खाइ लिया, स्पेशल तोहरिन ताई बनाएन है। अरे मलकिन, हम नाय जानत रहन तू हमका एतना मोहात ही। अच्छा, ई कुल छोड़ा, हम ई कहत हई ना कि ओइ दिन पैसवा दियत रहे, हम नाय लिहन है। अब हमरे टिकुली नाय ना, सेंदूर नाय ना, लिपस्टिक नाय ना, काजर नाय ना, कुल इहे जान लिया, सब मेकअप का सामान घटई बा। तो दइ देते पैसवा हमका 500, जाइत बजरिया से खरीद लाइत आज। अच्छा ठीक बा मलकिन, वही हमार बुसटवा धरा हुए, वही टांगे रहन खुटिया में, वही पैसवा बा, जा निकाल लिया 500। नाही, हम तोहरे बुसटे मा से पैसा वैसा ना निकारब, हाँ नहीं तो। अरे मलकिन, हमें तोहरे ऊपर विश्वास बा, जा तू निकाल लिया, जा। नाही, विश्वास हुए चाहे ना हुए, हम छुए ना जाबे, लाई के अपने से दइ दिया। ओहो, जब हम कहत हई जा निकाल लाओ, तब का हो? नाही, दिए खोए लायक दइ दिया, हम लियब अपना अपना से जाने। अच्छा ठीक बा, जा त हमार बुसटवा लाया, हम निकाल के दइ दी। हाँ, अब सही बात कहा, लिया तू खा, हम जाई लाया। अब पैसा हुए तब बता दिया बा। यक्कई दिन मा हमार मेहररुआ बदली गए, यक्कई बिचरवा एकदम परिवर्तित होई गवा। चला बढ़िया बा, जब्बे जागई तब्बे सबियरा। हाँ ना लिया, इहे बुसटवा कहत रहे। हाँ, हाँ, वही थैली में देख, वही पैसवा बा, निकाल ले 500 वही मा से। हम ना तोहरे थैली में हाथ वाथ डाउब, हाँ ना लिया, अपने से दइ दिया। अच्छा लाव, लाव, इतनी ईमानदार मेहरारू त हम देखे ना आए रहन केहू के। अरे, पैसवा का होई गया हमक? अरे, अगवा क थैली में बा, ना पछवा क थैली में बा, पैसवा आखिर गवा कहाँ? कुल पैसवा त यही में धरे रहन हम। हमें का लखात है, का हम निकारे हई? हम तो देखबो नाहीं कि हम केतना धरे है, केतना नाहीं। अरे मलकिनिया, माई वाई जवन देहे रहन, देहे रहन, बाकी सारा पैसवा यही में हम धई देहे रहन। 500 रुपया का इनसे मांग लिहन सिंगार पटार लिए ताईं, बहाने मारे लागे। अरे मलकिनिया, बहाना ना मारा था, ई सही में यही में धरे रहन है। यही में धरे रहा तो का होइगा? जमीनिया खाइगा कि आसमानवा खाइगा कि बुसटवा खाइ लिहिस? अब पता ना का होइगा मलकिनिया, हमरा तो समझे में ना आवत बा। एक मारा कही थी कि पैसा वैसा जगह से तो धई दिया करा, तो नाही टांग दई है बुसटन धई के, चाहे जाए आवे जाए निकाल लिए। अतना अतना पैसा निकाल लिहिस केहू, के का कहबा, हैं? के का कहबा? तू तो वैसे सती सावित्री हया, और ना अपने माई कहबा, ना अपने भौजी कहबा, ना बहिन का कहबा। जौन निकवा है, इतना निकवा है, काहे कहबे करबा केहू का? अरे यार, त चुपाई मारे रहो, दिमाग ना हमार खराब कर। हमरे समझे में ना आवत बा, आज तक पैसा ना कहीं हमार चोरी भा, और इतना इतना पैसा गवा कहाँ? घरहिन में धरे रहे पैसवा, त का हियाँ बहरवा के मनई आइ गे उठाई ले गे? घरहिन का मनई धरे होइहैं। अपने माई का, अपने भौजी का, अपने बहिन का कम ना जाना। लेकिन हमार बतिया काहे मनबा भाई? हम तो बेकारे बोली थी। त जा, जौन मन कहे तौन करा। अबहीं तो पैसवे चोराए हैं सब जनी, एक दिन तोहर गटइया काटी लेइहैं, तब न तू कुछ बोलबा। बात तो सही कहत है मलकिनिया, इतना इतना पैसा हम धरे रहन, आ ऐसे गायब होइगा, कुछ न कुछ तो करइन का परी। करबा का? झारी लिया सबके, हमारा झारी लिया, सबके झारी लिया। अबे पता चल जाई के पैसा लिहे बा। चल जल्दी पूछी सबसे, मैं बताई थी हम सब जनी का। अब मजा आया। माई, भौजी, हियाँ आवा सब जनी। का बा भैया, के तू तय गुस्सान है? गुस्साई ना, अपने पगार का सारा पैसा हम अपने बुसटे में धरे रहन है और सारा पैसा गायब होइगा। अरे भैया, आज तकले एक्को चवन्नी घर में से ना चोरी भय, पैसा के गायब कइ दी? अब घरहिन का मनई ले होइहैं का, बहिर के मनई चोरावे अइहैं? अरे देवर जी, ई का कहत हा, घर के मनई के चोराई ले? अरे जे चोराए हुए पता ही चले, सब आपन आपन बैग झारी दिया। जा मलकिन, तू भी आपन बैग लइके आवा और भौजी आपन बैग लइके आवे। लिया देवर जी, चेक कर लिया, जेकरे मुँह निकाल लिया। अब्बे उ तो पता ही चल जाई के पैसवा चोराए बा। हाँ, ये लिया, कुल चैन खोल खोल ये लिया। ये हम तो ना आई ना। आ जब हम धरे ना आए है तो कहाँ से हमारे में निकरे? यह निकरा, धरे ना आई रहे तो कहाँ से निकरा? अरे देवर जी, हम ना जानित कहाँ से निकरा, हम ना धरे रहे ना, हम चोर ना है देवर जी। हाँ भैया, भौजी के हम अच्छी तरीके से जानी थी, भौजी पैसा ना चोराए सकती। चुप भौजाई के चमची, चोराए ना रही तो कहाँ से निकरा? जा मोटका, हम ना जानती रहन तू इतनी चट्टी नहीं है। बस माई, बहुत होइगा, अब हम 1 मिनट ना तोहरे सबके साथ ही। चल मालकिनिया, आज से चूल्हा अलग, अलगे बनाई, अलगे खाब अपने सब। सुना माई, घर दुआर सब हम बनवाए है, हम नौके घर में रहब, ये सब आपन उहे पुरने घर में जाके रहे। तोहार चाहे मन कहे हमरे में रहू, चाहे मन कहे भैया के में रहू, तू हम रोकब ना। चल मलकिनिया। जा चोट्टिनिया, तोरे साथे हम रहबे न करब, जात हई हम छोटकी के लगे। टिंकू के बप्पा, हम पैसा ना चोराए हई। हम जानत हई मालकिन, हमें तोहरे ऊपर पूरा विश्वास बा, लेकिन अब जाए दिया, जब उनके सबके उहे मनसा बा, लेकिन हुए का तो जाए दिया, रहे दिया लेकिन। बिट्टी, तू हमरे में रहबू कि उनके में? नाहीं भौजी, हम तोहरे में रहब। माई जाए दिया, खुदे अघाई जइहैं। ई मलकिनिया हमार गई कहाँ? देखत हई कब्बे से भैंस चिल्लात बिया, कोयर नाई डाए बाटे, कहाँ चली गए? आई देखी पछुआरवा त नाई बैठी बा। अरे दीदी, का बताई, इतना तगड़ा दिमाग लगाए रहन, इतना तगड़ा दिमाग लगाए रहन। अपने हथवा महका चुरिया उरिया कुल अपने फोरी लिहे रहन, और मुड़वा उड़वा बरवा अरवा उखाड़ी डराए रहन, या जवन में तक फैलाए रहन, का बताई। सोचे रहन अगर देख ही लेइहैं तो जरूर अलगे होइ जइहैं, लेकिन हैया काटा तबौ ना अलगे भवा हा। इहै नाई दीदी, नंदिया, बुढ़िया और जेठनिया जैसे हमरे लगे आई, तैसे ले दनादन, ले दनादन खूब हुमके रहन तीनों मिला का। लेकिन डर के मारा एको मिली सांस नाई लिहिन। और तब्बो नाई हैया काटा अलगे भा। ओकरे बाद दीदी जानत है, जवन चाल चलन ना कि एकदम पैसवा निकाल के इनके थैलिया महके ले जा जेठनिया के बगिया में धई दिहन। और इनसे कहन कि पैसवा केहू चोराई लिहिस। ओकरे बाद दीदी जवन भा तवन का बताई, इतना मजा आई कुछ कहे के ना। हमरो बेगी में झारी लिहिन, उन्हों बेगी में झारी लिहिन। अब जब हमरे में धरे नाई रहन त कहाँ से निकरे? उनके में निकरी गा पैसा। बस दीदी वही दिन से अलगे होइ गए दोनों परानी, और एकदम खूब मजे से जिंदगी कटत बिया। आराम से बनाई थी, खाई थी, बैठ के बतलाई थी। अब कौनो चिंता नाई ना दीदी हमका। कहो डाइनियो, इतना तगड़ा तू दिमाग लगाई वहीं? हरामजादा नहीं के, तोहरी जाति हम अपने माई बाप भाई बहिन से अलग होइ गएन। चल हरामजादी, चल हमरे माई के लगे, चल माफी मांग। हम नाई जानत रहन इतना तक कलाबाज मेहरारू है। चल जल्दी चल, चल हमरे माई के लगे माफी मांग। अरे भैया, अबले एकमा रहा, छोटका कमात रहा, वही से खर्चा पानी चलत रहा। अब तू अलगे होइ गया भैया, तो कुछ कमा धमा, नहीं घर के खर्चा पानी कैसे चलउबा? काम ठिकवाए है माई, अब 2-3 दिन में जाबे कामे पे। चल हरामजादी, चल, चल मांग माफी हमरे माई से। अरे अम्मा, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई। अरे हे माई, यह पैसवा चोराई के लइ जाए के भौजी के बेगिया में धाई देहे रही, और कहती रही भौजी चोराए है। कहत रहन ना भैया कि बड़की भौजी चोर नाय है, लेकिन तू माने नाय है। अरे बहिनी, कालाबाजी फैलाए रही अलगे हुए के ताई, लेकिन आज हम इनका तूरे है खूब नीक के। आज के बाद अलगे हुए के ताई ये षड्यंत्र न रची है, अब कौनो चालबाजी न चली है। कान खोल के सुन ले, चुपाई मार के परिवार के साथे प्रेम से रहो। अब आज के बाद फालतू दिमाग लगाए न। बतावा, इतना अच्छा खासा परिवार, अब हमरे परिवार का एकदम तू तूर के धाई देहे रही। अरे अब गलती होई गई, माफ कर दिया, अब दोबारा ऐसी गलती ना होए। चला जाए दिया भैया, जब्बै जागे तब्बै सबेरा। बतावा भला, एतनी कलाबाज मेहरारू, एतनी कलाबाज मेहरारू त हम देखेन नाई रहन। जा बहिनी, ई बुढ़िया अपने त मरबे करे यही गोहूँ खेते में, हमहू के मारी जाए। भिनौखा से आए है गोहूँ काटे, लेकिन एक्का दाई नाई कहिस बुढ़िया कि जा नहाए धोए के पूजा पाठ कई के फरहरी सरहरी के आवा। हे अम्मा! का हुआ रे मोटकी, का हुआ? अब हम जात हई घरे, जात हई नहाए धोए के पूजा पाठ करब। आज अष्टमी हुए, काली माई भगवती माई के चौरा पे जाए के परे जलो चढ़ावे, आ मंदिरवा पे जाए के बाटे, फल वल चढ़ावे के ताई। मोटकना, अबही एक्कौ पहटा काटिउ नाय। एक खेत तो कटुआयो बूढ़ा, का एक्के दिन में कुल सपारी लेबू? हमरे मारे पियास के लागी बाटे, और जरा जाए बिना नहाए धोए पूजा पाठ के पनियो न पी पाउब आज। मोटकना, आधा घंटा नाय होत बा एनका गोहूँ काटत, हमारे पियास के बुच्च होई गईन, यही जुनिया ढकासी होई गए हैं इनिये। कल्ले में दुई पहटा और काटा, तब फिर वही लागे जायु। बतावा बहिनी, हम बूढ़ी होई के लपटियान रही थी कि जल्दी जल्दी सपरी जाए। अब यहू जवानी में इनके सबके आड़ा ढील भवा रहत है। बूढ़ा हमसे नाही, बूढ़ा हमसे नाही, हो बूढ़ा हमसे नाही गोहूँ ई कटाई हो, चली जाबै नैहरवा हम। हे अम्मा हमसे नाही, अम्मा हमसे नाही, बूढ़ा हमसे नाही, बूढ़ा हमसे नाही, हे बूढ़ा हमसे नाही गोहूँ ई कटाई हो, चली जाबै नैहरवा हम, कि जाबै नैहरवा हम। मोटकना, नैहरवा में तहार पार लागे, नैहरवा में तहार जिंदगिया बीते। हे बूढ़ा, ज्यादा तउआ ना, एका हम बताई दिया थई। खाली हमहिन है कटिया बिनिया करे के ताई। पठे तो देहे है एक जनी का, जाके बैठी है नैहरे में। उनका ना बीतती बाटे, वैसे हमरा बीते। खेती बाड़ी के कुल टहली के हमहिन ठेका ले लेहे है। चली हमहिन कुल करी। एक जनी के पठाई देहे है नैहरे, मौज करती है, और एक जनी घर में मौज करती है। निकरे के नाय मन कहत उनके। खाली मोटकई तुहका देखात हिन। सब जनी छाहे छाहे बैठी रहे मजे से, और मोटका चले घामे घामे गोहूँ काटे। अपना त बारह दाई है सुरती मल मल खाबू, तहरे त भूख पियास लागत ही नहीं। लेकिन हम ना भूख पियास सही पाउब, हम जात हई, यही तू झुरा। जा मोटकनौ जा, बरसि जाए पानी वानी ना, त ई गोहूँ सोहूँ होई जाए नास, तब खायू भर भर थरिया, जवन दिन भरे में 12 दाई ढकेला थू। का कहियो बूढ़ा, मने हमहिन खाई थी चार थरिया, और कुल घरे हवा बयार पी के रहत है, हवा बयार। बरिया क बरिया गोहूँ पिसाई जात है, हमहिन कुल खा ली थी बूढ़ा। और घर में जवन बैठी है दोनों जनी, उनके दू जनी नाई खातीन। जा मोटकनौ हथियो, तू खाली ललकी दखिनाही के पटीदारी मरी जाती है। काहे ना मरी जाई, काहे ना मरी जाई? वही दू जनी हिस्सा न लेइहैं, खाली हमहिन हिस्सा लियब का? आ जरे जाए बहिनी, एक तो भूखी पियासी है, दूसरे ई बुढ़िया और बरर बरर लगाए बाटे। बूढ़ा अब हम जात हई, आज खाए पिए हई ना, तो हमरे बाजे वाजे की हिम्मत बाय ना। बिहान खाए पिए रहब, तो जितना मन कहे उतना बाज लिहू। अरे मोटकी, तैं चली जात है, अकेले हम केतना काटब रे? काटा, अच्छा उखल परा बूढ़ा। अरे रुक रे मोटकी, रुक, रुक, हमहू चलत हई। बूढ़ी हड्डी लेहे केतना काटब हम अकेले। तब आउतू ना बूढ़ा, का वहीं से पुकुर पुकुर के है यहाँ? देखियो बहिनी, अबहीं का आए गई राहे पे बूढ़ा। चलती ना रे मोटकी, का वहिरिया लखती है? चली दखिनाही बनाए होए, दुई कवर खाए वाए के आराम कइली, तब फिर वही लगे संझा ले आवा जाए काटे। आधा किलो दूध लाए रहन बहिनी, चटकीला जीजी खिया से गरमाए के पी लिहन। अब हे आई है, इतना फल बाटे, चलत है इहो हाली हाली खाई लेबै। आई हाँ बहिनी, अपने बुढ़िया के, अपने जेठनिया के चोरी मंगाए है दूसरे से। हाली हाली खाई ली, नहीं तो बुढ़िया आई जाए, हमार जेठनिया आई जाए ना, तो हमरे जीव का लागी जइहें दोनों। आ काव करी बहिनी, चाहे भूखा रहा, चाहे पियासा रहा, नाई ना कि हमार बुढ़िया बजारे से फल फ्रूट मंगाई दिए, नाई टोला पड़ोस में केहू खिया से दूध दही खरीद दिए, फरहरी सरहरी करे का। भूखा पियासा रहा तो दिन भर रहा वैसे ठन ठन गोपाल। ऐसे बढ़िया बा बहिनी, आपन व्यवस्था हम अपने कइ लिहन। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। खाए पी के टन्न होई गए। अरे हिया बहिनी, 10 बजे का टीएम हुआ दिया, हमार बुढ़िया आवती नहीं हुए और हमार जेठनिया आवती हुए। लावा हाली हाली एका खाए पी के चट करी, नहीं तो देख लेइहें दोनों जनी तो हमरे जीव का लागी जइहें। बहिनी, अबहीं के पेटे में चारा परा, तो जीव हरियर भा। सुबेरे से वैसे मुरझुलानी रहन। खाए पी लिहे है बहिनी, चलत हई थोड़ी के देर सोउब। अब बुढ़िया जब बरबराए बोले, तब बहाना मारी दियब। हे दखिनाही का काव भवा, परी बा खटियवा पे। दखिनाही, ए दखिनाही। अरे हमारी मैया हो, हमार बुढ़िया आई गए का जाना। अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो, अरे मोरी अइया हो, अरे मोरी नानी हो, अरे मोरी मैया हो। ई दखिनाही का का भरे मटकी? आई हम का जानी, हमहू तो तोहरन सथवा रहन है। का भरे दखिनाही, का भा? अरे मोरी मैया हो, अरे मोरे बप्पा हो, अरे मोरी नानी हो, बहुत जोर मुड़वा पिरात बा अम्मा, रहाई सी नाई ना। अरे मोरी मैया हो। अब करे दखिनाही, तहिका घरम जगह नाई रही ही, वसराम नाई खटिया बाटे, ई बहरवा आए के पसरी है। लाज सरम बा कुछ कि कुल धोए के पी लेहे हयू। गाँव भर के मनई वही खड़ंजा पर की जात है, अ तू घुघुट्टा काढ़े हियाँ परी है बहरवा। लावा खबा उबा बनाए हयू, लावा परसा चली खाई दुई कवर। परी ना रहा, उठ के परसा खबवा जल्दी। 2 घंटा आराम करी, तो के फिर जाई काटे हमरे सब। आ कवन खाब? हम खाब अब नाय बनाए है। हियाँ वैसे हम भूखी पियासी है, ऊपर से मूड़ो पिरात बाटे। रोजे रोजे कुल घरन का बनावा खवावा और भूखा पियासा रहा, तब ना छुट्टी मिले। 10 रुपया कराई लइयो ना मंगाए पौतू बूढ़ा, कि ला दे दी पतैया खाए के पानी पी लिए। हमरे खाब पियब बनावे की हिम्मत ही नाई ना। जा बनाए लिया और खा। मने एकदम तू लाज शरम धोई के पी लेहे हयू। बूढ़ा खड़ी है, जेठानी खड़ी बाय, और तू बैठी यहाँ पसरी खटच्चा पे, काढ़ा तू बित्ता भरे के घूघुट, अवाए के पसरी यहाँ खटिया पे बहिरे हो। मरी मरी हमरे सब खेते में कटिया बिनिया करी, आ तू दुई कवर खाब नाय बनाए के दे सकतू? मारे यहाँ एकदम अति कई देहे यहाँ। आ करे दखिनाही, हमरी ताई आलू वालू चुराए है कि नाय? आ कैसा आलू? आलू कचालू हम कुछो नाय चुराए है। और चहिया वहिया बनाए है कि नाय? कहाँ दूधवा रहा जौन चहिया बनाई दी? करे दखिनाही, अबही सुबेरहीन हम आधा किलो दूध लाए के धरे रहन है, का होई गा दूधवा? ए, का जानी का होई गवा? बताए रही हूँ हमसे, वैसे धई के चली गई रही हूँ, बिलरिया आई पी लिहिस। अच्छा हे दखिनाही, बैठी ना रहू, जाए के कुछ बनाओ, हमें दे हम खाई। भिनौखा से एक गिलास पानी ना पिए है, ऊपर से इनके दोनों जनी हमरे जीव का लाग गए हैं। बैठी है महारानी बन के, गाँव भर के मनई यही कहीं आवत जाता है, लाज शरम धोई के पी लिहे है पी। हे लखा बड़की जिज्जी, ज्यादा ज्ञान ना बघारू हमसे, हाँ, एक हम बताई दिए थे। तू तो मुड़वा खोल के गौवा भरे में टहरा थू, तू न हुआ पता, तू तो पता हुआ। हम तो बाटे हरदम मुड़वा ढाके रही थी। दखिनाहो भतार काटो, मटकी का बराबरी करबू? उ बड़ी बड़कवा हुए घर के, वकई गेद गेदहरा सयान भई गवा है, त का हुआ घुघुटवे काढ़त रहे जिंदगी अब है? त हमहू का कलिहे नाय गौने आयन है, हमहू का 4-5 साल होई गा आवत जात, हमहू अबे नहीं खान घूमब मुड़ खोल के। 24 घंटा घूंघट मा अम्मा हो हम रहब ना, मॉडल जुग के कनिया है, इतना सासत साहब ना। 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना। मॉडल जुग के कनिया है, इतना सासत साहब ना। सासुर भसुर के आगे परदा मा हमहू लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे? 24 घंटा सासन मा अम्मा हो हम रहब ना। नए जमाना क कनिया है, इतना सासत साहब ना। घरे भर के खाना पानी हमही अकेले बनाई काहे, बनाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे, डेराई काहे? जा मोटकी, ई भतार काटी ना बनाई के दे, जा दू रोटी तहीं सेक दे। रोटी नाय, पनियथी बनावै जाब, वैसे हम भूखी पियासी है आज। जात हई नहाए धोए के पूजा पाठ करब, चलब हुआँ रोटी बनावे। पूरी पन्नी में यक्को खर नाय देखात बाटे। यस हाहा परा रहत है यही गाँव के मनइन का, यक खर नाय छोड़े हैं। कुल नदिया के तीरे तीरे मारे हैं, सब काट लिहे हैं। कहन चली काटी लाई दुई चार आटा। हाँ बहिनी, ठंडी के दिन आइ गवा बा, सोचे रहन गोरुअन का सरिया वरिया तिनकी छवाई छपाई दी। हाँ बहिनी, अपने सब हई तो ठंडी में रजाई ओढ़ लिहन, कम्मर ओढ़ लिहन, तो ठंडी से बचाव होइ जात है। तो वनहू का आड़ बेड़ कइ के ठंडी से बचाव जरूरी हुअत है। एक जनी हमरे देवरानी है, वो तो हरदम घर ही में ओलियान रहत हिन। जनी बूढ़ा हमरे है, वो खटिया बैठी कहरा करत हिन हरदम। और हे बहिनी, अब्बे कहब तो कहबो कहती है, हमार बुढ़िया जैसे हमरे सबका देखे तैसे कहर शुरू कइ दियत है। और हमरे सब ना रही, गाँव के दुई चार जनी मिल जाए उनका, तो ऊ बात कहीं छाँटाथिन, ऊ बात कहीं छाँटाथिन कि काव हम कही। राम जाने बहिनी, पतोहुन के बदुअई बतलाई तय, वनके दूना दून जोर होइ जात है। हमरे घर मा बहिनी जय परानी है, सब लापरवाह है सब। केहू के कौनो फिकिर नाय रहत। अब देखा ही है, गोरुन बछरुन का आड़ करे ताय टटिया सटिया बांधे के बाटे, आ एक खर नाय ना घर मा। हमरे गर्जी हुए तो हमहीं अफनाए अफनाए करी। जरे जाए बइहा का आई अब की, मारी से जौन खरपतवार होतो रहा, उहो सब नाश होइगा। पहिले रहत रहा बहिनी, नदिया के तीरे तीरे महाहव गड़रा होत रहा, महाहव सरपत होत रहा, मनई काटी काटी गांज लियत रहे गांज। अब सोच लिया कि दुई चार आटा काट ली, तो हियरे ना मिलत हियरे। चला बहिनी, बतलात तो बतलाते रहबे ही। देखी न देवक तिरवा हुए थोड़ बहुत खरपतवार, तो काट ली दुई चार आटा। यह देखा, मोटका जिज्जी खेतवा के लगा तो बड़ा नीक नीक खर देखात बा। वहर सब तो कटि गवा बा, हमरी जान एको खर ना देखात बा। मोटका जिज्जी के अब क्यों खरा ना कटी है का जानो। बस अब तो हमार ठिकाई गए। चलत हई बहिनी, मोटका जिज्जी खेते के आरी आरी जतना खर बा सब काट लियब। हाँ, पाँच छह आटा तो निकरिन जाए, जवन कम परे फिर देखा जाए। आवत बा गन्ना के छोलाई, गन्ना सन्ना छोल लेबै, 8-10 आटा बटोर लेब गन्ना के पाती। बस जान लिया टाटी साटी भरे तो होइन जाए। देखी तो पन्नी में केहू देखात तो नाय बा। हाँ, नाहीं तो मोटका जिज्जी केहू टोला पड़ोस के हुए और जाके चुंगली कइ दिए। नाहीं तो मोटका नहीं आए तो हमरे जीव का लाग जाए एकदम। ये हरिया तो केहू नाय देखात बा, यहू हरिया केहू नाय देखात बा। हे, इहे दुई चार मनई देखात हैं, लेकिन जाए दिया, उनके सब जात हैं घरे। उतनी दूर चला गा है, अब ध्यान न देइहें। चली हम काट ली खरा, जल्दी जल्दी काट ली, नहीं तो केहू आए जाए तो मोटका जिज्जी जाके बताए दे। जान लिए सेतिये में जुगड़ी आइली हम सेतिये में। चलत हई जल्दी जल्दी काटब, अब काट के बांध लियब, बांध के लई जाब अपने खेते के लगे धई दियब। तब का मोटका जिज्जी जानी पइहें कि के काटिस के नाय काटिस। हाँ हाँ गजब, हमार तो ठिकाई गए एकदम। अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अरे राम नाम जपना पराया माल अपना। हाँ हाँ, अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अरे राम नाम जपना पराया माल अपना। जा बहिनी, मारे खुशी में गौनई गावे लागल। और जो कहूँ मोटका जिज्जी आई गई ना, तो हमार बाजा बजाए देइहें बाजा। चलिए बहिनी, काट ली प्यारे जी से। कवन या रे? हमरे खेतवा किनरवा बैठी बा। आहि राम, लागत बा मोटका जिज्जी आइ गई का? रहि जा, रहि जा, आवत हई, आवत हई, अब्बे हम तोहार बताई थी, जर हमार खर कुल काट लेती है तू। अच्छा, त ललकनौ तू हुआ? का रे ललकी, ते हमार खरा काहे काटत है रे? एतना दिन से हम रखाए है एका, गाँव में केतना मनई पूछिन, लेकिन हम केहू काटे नाहीं दिहन। और तू चुप्पे चुप्पे आए के गाँठ लेती है। का रे ललकी, के कहिस हमार खर काटे तनिका? का बताई, सोचे रहन चुप्पे चुप्पे काटी ले जाब, लेकिन जरे जाए हमार किस्मत ये खराब बा। जब हुआ तब ई मोटकनी जरूर हमका पकड़ लिया थे। सुनात बा कि नाहीं रे ललकी, कि कनवा में ठूंठी डाले है? चारी वारी झुझु झुझु करे वाली और चोरी करे वाली आदत ई जौन तहार बा ना ललका, ई छूटे ना तहार। तब्बे तोहका दखिनही मारे रही वही दिना, लेकिन तब्बे तू तरहती ना भयू। ये मोटकनो कुछ ज्यादा ही भाव खाती हैं। काव कही मोटका जिज्जी, काव कही? जतने नाहीं बोलत है, वतने तू चढ़ी जाती है। हमरे मुँहे लागियो ना मोटका जिज्जी, एका हम बताइ दियत हई। हमार खरव काटती है, ऊपर से हमहिन का गुर्राती है तू। खरे तो काटत हई, तोहार सोना चांदी तो उठाए नाहीं ले गए। मार एतना रंग झारती है। एक बात जान लियो ललका, हमार खपड़ी गरम ना कियो, नाहीं तो हमसे बुरा केहू होए ना, एका हम बताइ दियत हई। तू बहुत ज्यादा बढ़ी गया है चोरी करे में। हे मोटका जिज्जी, का एतना नर्राती है, का नर्राती है एतना? केतना खर काट लिहे हई हम तोहार, केतना काट लिहे हई, बतावा? उहे पिछली सलिया, ओतना ले खरहा महा हो, और तुमसे पूछन है, कहन जिज्जी जाई खरा काट ली, तो कहियो नाही, नाही हम काटब, अब काटियो ना है तू खर। हमका नाय काटे दिही हू, गाँव के दूसर दूसर मनई काट के उठाए ले गए हैं। दूसर केहू काट ले गवा, उ तुहका संतोख होए गवा है, अब हम काट लीत, उ तोहरे संतोख नाय भवा है। अरे तो चट्टिनियो, जे काटीसी उ हमसे पूछ के काटीसी, तोहरी की नाय नाय चोरी कइके काट ले गवा है। हे मोटका जिज्जी, हमका चट्टी नट्टी न बनायू, एका जान लिहू। हमहू देखेन सबके खेते कारी आरी सब खर कट गवा बा, और ये तोहरे खेते कारी रहा बचा। तो हमहू उहे सोचन है कि जान जैसे पिछली सलिया ना काटी नी मोटका जिज्जी, वैसे अब क्यों ना काटें। यही के मारा, यही के मारा जानियो, यही के मारा हम कहन कि लाओ हमहिन काट ली। अरे तो ललकनो भतार काटो, पिछली सलिया हमार गोड़ चटान रहा है, हम कहूँ आए जाए पौती ना रहन, तो कैसे खर काट लीत? पर सलिया रहत हमरे कौनो गोरुआ बछरू ना रहे है। अब की तुहे ना देखात बाटे, पड़िया वाला लेके आए है, तो तुहे ना जनान है कि मोटका जिज्जी पड़िया वाला आए हैं, तो टटिया सटिया बांधे ताई खरा लइहे कि ना लइहे? हे मोटका जिज्जी, बहुत सफाई ना बतला, जानियो? का सफाई ना बतलाई, का सफाई ना बतलाई रे ललकी? एक दाई हमसे पूछ तो लिया रहा तू का कि मोटका जिज्जी खरा कटबू कि ना कटबू? और जो हम तही से कहित कि नहीं हम ना काटब, तो आज काट लेती। बिना पूछे जांचे आयु चुप्पे चुप्पे रियते लागियो। देखे है तोहार मोटका जिज्जी, बहुत देखे है। का तू बोले के मरती है? अब्बे पूछे हुए तो साफ है, तू इनकार कर, तू साफ है। दूसरे के भले तू दे दिया, लेकिन हमरी ताई, हमरी ताई जो कहा तू हाँ में भर तू। एकर मतलब हम हामी ना भरब तो तू चोरी चोरी काट ले जाबू। कवन चोरी है हमा बा, कवन चोरी बा? देखेन केहू ना काटत बा तो हम कहला हमहिन काट ली। ई ललकी गलती करत है और तोके कायल ना होत। हे ललकी, कल्ले में चली जा अपन हंसिया खुरपा लेके हियां से, नहीं तब्बे उठाए के फेंकब ना, वही नदिया में परबू अब्बे झम्म से। हे मोटका जिज्जी, जब्बे हुआ तब्बे तू हमका नीबर पाए रहा थू। बड़ी है नदिया में फेंके वाली, कहियस परा बाटे, केहू ना काटिस खर। और हम काटत है, तो इनके आंटी फाटत बे, आंटी। वो तुमसे कमजोर ना है, एक बात जान लियो मोटका जिज्जी। ज्यादा बजासी हुआ, तो बाज के देख लिया कि नदियावा में के के का फेंकत है। रह जा ललकनो, तू हमार गुस्सा वही देखे ना है। देखे है, देखे है, बहुत देखे है। तुहे ऐसा पचासन जनिक देखे है। आए हैं बड़ी गुस्सा दिखावे वाली। ललका भत्तर काटो, हमार खूने खौलत बा, एका जान लिहो। हे मोटका जिज्जी, खौलत बा त खौले तहार खून, हम काव करी? जा कूद जा नदिया में, नहाई लिया, ठंडी हो जा। रह जा पूत गाड़ो, रह जा, रह जा, हम तुहिन का ठंडी कइ दी। आवा, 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 तुमसे कमजोर ना है हम। तू है त बुलडोजर खान मोट यहाँ, और हम है त मिर्चिन है, लेकिन तुमसे तेज है। काव कहे रे ललकी, काव कहे? का हम कहन मोटको हथियो? रह जा, तू ले लिया खाए भर का चट्टनियो। ले, ले ललकी, ले चट्टनियो। बहुत ते चोरी करे मारी है। ले। अरे राम हो, अरे राम हो, अरे माई माई, अरे माई माई। हाँ, बुलाओ, बुला ले अपने माई को, अपने दादा का। अरे राम हो, अरे राम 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 राम, अरे माई माई। रह जा मोटकनो हथियो, तू हमका कम जाने है, तू ज्यादा गर्मी तोहरे होई गे बा ना, रह जा, रहा रहा तू, हम तुमका ठंडीन कइ दी। अरे माई माई, अरे बापा रे बापा, अरे बापा रे बापा, बचा, केहू बचा। अरे ललकी भतार काटी हमका नदिया में फेंक दीस। जा मोटको जा, जा पौड़ा वही नदिया में। अरे राम हो, अरे ललकी बचाओ, अरे ललकी पकड़ ले हमका, पकड़। ले। अरे ददई, हम पौड़ाई नाहीं जानित। अरे रमवा, बचावा केहू, नहीं तो हम बूड़ के मर जाबे ही मा। जा मर जा, जा मर जा मोटकनो। बहुत अति कई दे है तू। अरे ललकी, गयन, गयन, गयन। भले चली जा मोटकनो, भले। तोहरे दलिद्दर परा रहत है, एक खर नाय ना कि तू काटे दिया। अरे ललकी, अरे ललकी, पकड़ ले हमका, बचाइ ले, बचाइ ले। अरे ललकी, बचाइ ले बहिनी, बचाइ ले, जेतना खर होए कुल काट ले जाते। ए नहीं ललकी नहीं, झूठ ना बोलत है बहिनी, झूठ ना बोलत है। अच्छा ठीक बा, सही कहत या खरा काटे देबू? हाँ, हाँ ललकी, सही कहत है ललकी, कुल खरा काट लेते, लेकिन हमका बचाइ ले। अच्छा तब फिर ठीक बा, ठीक बा, हम बचाइ लेत है तुमका। पूरा पूरा वीडियो देखने के लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। हाँ दोस्तों, हमारा वीडियो आपको पसंद आया हो तो लाइक और शेयर जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और दोस्तों, हमारा वीडियो आपको कैसा लग रहा है, इसको कमेंट में जरूर बताइएगा। चलिए दोस्तों, अब चलते हैं, कल मिलेंगे फिर एक नए वीडियो के साथ। तब तक आप लोग अपनी लाइफ में व्यस्त रहिए, मस्त रहिए और खुश रहिए और कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहिए। तो चलते हैं दोस्तों, टेक केयर, बाय बाय। गति बा हमरे जीव के गति, और कुछु नाय। घरे रहेन गाँव में, तब्बो हमहिन का कुली करे के पड़त रहा। और हियाँ जब से आए गेन, तब से तो और हमार जीव अकुलाए गा। इनके दोनों जनिक तो कुछ करे के मन कहत नाय। दुई जेठानी है बहिनी, दुई के दोनों हमका अघुआए देहे हैं। एक्कौ जनिक नाय मन कहत कि कुछ कराए धराए ली। देखत तो हई, एक जनिक तो छीने नाय भरे आवत। कहत हई बहिनी, दिना रतिया खातिन रहाथिन, खातिन रहाथिन, तब्बो इनके कूड़ा नाय भरत। पेट होई ग बा इनके कि टंकी। आ एक जनी ए है, ललका जीजी हमरे, एनहू क हियाँ कुछ नाय करे के मन कहत। घरे रही त गोबर पानी तिनची कई लियती रही। अब नाय करती बहिनी, एकरहवा नाय घुसकौती। नहाई लइहे, धोई लइहे, चाय नाश्ता कई लइहे, टेम टेम पे बनाई के दे दियब, बस परी रहिहे बेडे पे। दिन भर उहै मोबाइल कि उहै मोबाइल। हमार जीव तो होबे न करे। आ जरे जाए, नहके हम आयन है सऊदिया फौदिया। एसे बढ़िया चली गई होइत अपने माई खिया, तब्बो चार छह दिन आराम मिला होत। हमहू एनही ललका जीजी के लहर कम लाग गयन है। का जनी बूढ़ा बेचारो हमार खाए पिए के पावत ही है, का जनी ठीक ठाक ही है कि नाय है, कौनो पता ही नाय न। 1 घंटा से समकिया समकिया धरत है सामान, जहाँ जे पइहे वहीं बहाए देहे। इहे मना कहत है कि हमहू ऐसे परा रहे दी, अब आराम से सोई जाई। जौने संझा के बड़काऊ आवे, तो इनके मोटकनों को बढ़िया खबर लिए। कुछ कहे है रे दखिनाही? नाही, हम का करे केहू कुछ कही। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है, कि पूछे जाती है, कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। आही रे मोरी मैया, ई तो सुखे भैया का फोन हुए। अरे उठा रे ललकी, उठा, देखो का कहत है सुखे भैया। Hello, hello. अरे ललकनो भतार काटो, उठी जा तू तिनची पसरिया है। हाँ, का कहा सुखे भैया? अरे का भा रे ललकी, का भा? फुरे है सुखे भैया? अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा रे बापा, अब का हुए दादा? का भा रे ललकी, का भा? का होइगा दादा? अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, का होइगा बा? अरे बड़की जीजी, गजब होइगा बा। अरे ललका भतार काटो, कौन गजब होइगा? कुछ बतउबो करबू? अरे बड़की जीजी, अम्मा गम्हरियान है। अरे बड़की जीजी, बूढ़ा का दाना पानी बंद होइगा बा। खटिया लाग गइन, खटिया। अही रे मोरी मैया, अब का होए? जब खाए पी नाई जात बा, तब त बूढ़ा एक दो दिन में टाई टाई फुस्सा हो जइहें। अरे मोरी मैया, अब त बूढ़ा के देखाई के ना पाउब। अरे हमारे बुढ़िया। दखिनहा भतार काटो, कारण करती है, जैसे मर गई बूढ़ा। अरे बड़की जीजी, जल्दी टिकटवा कटवावा, जल्दी चला घरे अब। हाँ, रह जा, रह जा, बनवारी के लगे फोन लगावत है, कह दी जल्दी से तत्काल टिकट निकाल दिए। बैठ लिया जाए हवाई जहाजिया पे, अब भर्र से पहुँच जावा जाए गाँव। ये ललकी, जल्दी जल्दी कपड़ा उपड़ा पैक कर। अरे जीजी, पहले टिकटवा निकलवाऊ तू, तब वही लगे कपड़ा उपड़ा पैक करी थी। हाँ, रह जा, रह जा, लगावत है। Hello, hello. ई मोटकी तो दिना भर फोनवे कई के हमें परेशान कई दे। अरे मोटका, ई सऊदिया है, सऊदिया। हरदम हरदम फोन ना करना है, कमाई पर से निखार उठब। अरे का हम तुमसे चाट पकौड़ी नाय मंगावे ताईं फोन किहे हई? हाँ, तब केथू ताईं फोन करे रे मोटकी, बताओ, जल्दी बताओ। तहार माई जात ही है गाय बजाए के। सुखे भैया फोन किहे रहे हैं, जल्दी से तत्काल टिकट निकरवाए दिया हमार ललकी दखिनाही के। हे जीजी, कहि दिया 3 बजे के निकरवाए दिया, 3 बजे के। हाँ, 3 बजे के टिकट निकरवाए दिया, 3 बजे के। जने जोड़ारे में पहुँच जाई 6 बजे ले। हे जीजी, बड़े जने से कहि दिया सर सामान लाई के दइ दिए जल्दी से बूढ़ा की ताईं, जने पैक वैक कइ लिया जाए। दखिनहा भतार काटो, का करिहैं बूढ़ा सर सामान, वही तो वैसे जाती हैं। ए भले मरि जाए बुढ़िया, छुट्टी मिले, नहीं तो। का कहे रे मोटकी, का कहे? अरे मोटकी, ते मनावत है हमार माई मरी जाए। आहि रे मोरी मैया, जरे जाए, हमरे तो सुधि नाई रही कि फोनवा वही लागई बा। अच्छा ठीक बाटे, ले आवा अपने माई के ताईं जौन लावे के होए। अरे जीजी, कह दिया बड़े जने जल्दी अइहैं, अइहैं नहीं तो अपने सबका पहुँचते पहुँचत लेट होइ जाए। और वही बूढ़ा का राम नाम सत्य होइ जाए। ई दखिनाही तो और हमका अकतुआए बाटे। अच्छा तो फोनवा धरत है, जल्दी से टिकट और सर सामान जौन लावे के होए लाइके दिया। जा बहिनी, इतना बढ़िया मौज से रहत रहन छाहे छाहे सऊदिया में, ई बुढ़िया के जाति फिर भाग के वही गाँव में चली। चली घामे घामे उहे घासी छोली। नासे एनहन भतार काटिन के लइके आयन है। अच्छा जीजी, अब लेट ना करा जानिउ। जात है हम आपन कपड़ा लत्ता पैक कइ लियब। हमहू जात है जीजी, आपन कपड़ा वपड़ा पैक करब। तहार मन कहे पैक करिउ, मन कहे वैसे चलिउ। जवैया त नाय रहन बहिनी, लेकिन काव करी, बुढ़िया आवाची बा, अब तो जाइन के परे। बुढ़िया बा हमरे जीव के काल हो, सुख से जियउ नहीं दियात है। हमर बुढ़िया बा जीव के जंजाल हो, सुख से रहउ नहीं दियात है। आ जाई बहिनी, धइली सर सामान, नहीं तो जरे जाए, हम तो कुछ न कुछ भुलाइन जाई थी। बीमारी बुढ़िया की हमको बुलाई, मैं परदेसी घर वापस आई। बीमारी बुढ़िया की हमको बुलाई, मैं परदेसी घर वापस आई। अब कहाँ मिले हमका मियावा मिठाई, मैं परदेसी घर वापस आई। अब कहाँ मिले हमका मेवा मिठाई, मैं परदेसी घर वापस आई। बुढ़िया जो मरी जाते छुट्टी पाई जाई, बुढ़िया जो मरी जाते छुट्टी पाई जाई। लड्डू बरम बाबा तुहका चढ़ाईत, लड्डू बरम बाबा तुहका चढ़ाईत। लौटी सऊदिया हम फिर चली जाई, मैं परदेसी घर वापस आई। लौटी सऊदिया हम फिर चली जाई, मैं परदेसी घर वापस आई। अरे हे बड़की जीजी, अम्मा ठंडवा तेलवा धरी हू बगिया मा कि ना धरी हू? का जानी, हम ना जानी, तोही ललकी से पूछा, कहन तो ललकी से के धई दे बगिया मा। अरे बड़की जीजी, धरे है, धरे है, परेशान ना हुआ। अब बूढ़ा झंडू बमवा, झंडू बमवा धरी हू कि नहीं? अरे झंडू बमवा, सिपला डिनिया और बिक्सिया कुल वही ऊपरा वाली बेगिया में धरे है। और जवन दुइ डिब्बी मुबिया लेहे रही हू और एक डिब्बी डिटलवा, वका वही अंदरवा में धई दे है। हाँ, जवने डिटाल उटाल खुल के अड़ाई जाए तो कपड़ा वपड़ा सब नास होइ जाए। अरे जा बड़की जीजी, पन्नी में बांध के धरे है, वैसे नाय धरे है। आ हमार काव बाटे, का हमार हुए? चाहे अड़ाई जाए, चाहे बहि जाए, तोहरे सब जनी धरे है, तोहरे सब जनी जाना। काहे, तोहार बूढ़ा ना हुए का? नाही, हमार बूढ़ा ना हुए। ई बुढ़िया भतार काटी बूढ़ हुए कि दुश्मन हुए हमार दुश्मन? एको महीना ना बीता सऊदिया गए, बुढ़ंचा के खटिया निकरे लागी। जाए के पहिले न मरि गए होतिन तब्बो ठीक रहा। अरे जिज्जी, यस काहे कहती है? हाँ, त और कैसे कही? भाड़ा किरावा नाय लागत दौड़ दौड़ी आवे जाए में। पैसवा पेड़े फरात है का ललका रो भतार काटो? अरे नाही बड़की जिज्जी, एका हम नाय कहत है कि पेड़े फरात है, मेहनत ही लागत है कमाए में, हमहू जानत है। लेकिन बड़की जिज्जी, अम्मा तो अपने सबके मनसेधुअन का पाल पोस के पढ़ाई लिखाई के काबिल बनाइन ही, तब आज सऊदिया घूमती है, तब अपने सबके कुछ फर्ज हुअत है कि नाय कि बूढ़ा कुछ सेवा पाती कइ दिया जाए। सोचा बड़की जिज्जी, बिहान का तहार पतोहिया आवे, अउ उहो तुहका छोड़ के चली जाए सऊदिया, तू यही गाँव में रहा अकेले। आगे नाथ न पीछे पगहा, जेकरे आगे नाचे गदहा, तब काव करबू? अरे हाँ रे दखिनाही, यका त हम सोचबे नाई किहे, तही तो हमार अखिये खोल देहे। अब सऊदिया न जाब कहियो, अब यही गाँव में रहब, अपने बूढ़ा के सेवा पाती करब। हे बहिनी, तोहरे सबके बूढ़ा ज्यादा बूढ़ी होइहैं, तो छोड़ के ना जात जाए कहूँ। अरे चला जिज्जी, अपने दर्शक भैया बहिनी समझदार हैं, उनके सब नाहीं जातिन छोड़ के तोहरी खान। बुढ़िया से मिले के तमन्ना बा, सेवा के इरादा बा, इच्छा बड़ी ज्यादा बा ललकी। बुढ़िया से मिले के तमन्ना बा, सेवा के इरादा बा, इच्छा बड़ी ज्यादा बा जिज्जी हो। बूढ़ा के सेवा करबई हम खटिया बिछाई के, बूढ़ा के सेवा करबई हम खटिया बिछाई के, बूढ़ा के सेवा करबई हम खटिया बिछाई के, हथवा गोड़वा मिंजबई वनकई झंडू बाम लगाई के, हथवा गोड़वा मींजा जाए झंडू बाम लगाई के, बूढ़ा के सेवा करबई हम खटिया बिछाई के, बूढ़ा के सेवा करबई हम खटिया बिछाई के, बूढ़ा के मुड़वा मींजब हो नवरतन तेल लगाई के, बूढ़ा के मुड़वा मींजब हो नवरतन तेल लगाई के। अरे जिज्जी, जाने पहुँचइन वाली है अपने सब अब। अरे अबहीं कहाँ दखिनाही, अबहीं कहाँ पहुँचे? अरे ललका जिज्जी, बस 10 मिनट और लागे, 10 मिनट। हाँ तो दर्शक भैया बहिनी, जेका जेका सऊदी के मिठाई खाए क होए, उ हमरे घरे पहुँच जा जल्दी से। बस ज्यादा से ज्यादा आधा घंटा लागे हमरे सबका पहुँचे में। और आवे के पहिले वीडियो का लाइक कइ दिया जा और अपने नाते रिश्तेदार के यहाँ भेज दिया जा। और वीडियो नीक लागे होए ना, तो कमेंट बॉक्स में जरूर लिख के भेजा जाए। हाँ तो जल्दी से आवत जाए, नहीं तो मिठाई उठाई चुकी जाए तो ई ना कहे कि हम पउबे नाई किहन।